देखो सुनीता, देखो, ये हमार घर हुए, हम तुसे झूठ ना बोले रहन कि मने हमरे घर दुआर कुल है, और हमरे अम्मा ही, बप्पा हमरे नाई हैं, और पप्पा हमरे बहुत पहले जौन है एक्सपायर होइ गए रहे। और हमरे दुई भाई हैं, दुई भौजाई ही, और तीन भाई जौन है हमरे रहन। और सब लोग लागत ही घरा में ही न, बोलाई अबे देखो सब जौन है कितना खुश होइ जाइहीं, कितना खुश। और तू बहुत खुश रहबो ये घर में सुनीता, तुम्हें कौनो दिक्कत नहीं हुई, कौनो टेंशन नहीं हुई है घर में। घर वर तो आपके देखे में ठीक ठाक है, झोपड़ी है भले है, कौनो बात नहीं है, झोपड़ी है तो का से, तबो जौन है हम रह लेबे, हंसी खुशी रह लेबे आपके साथ। हमें घर धन दौलत से ज्यादा आपके प्यार के जरूरत है। आपके प्यार हमें मिल गवा बस, और हमें कुछ नहीं चाहिए, कुछ भी। और रहा परिवार के बात, तो परिवार के कौन है? दुई जेठानी ही, हमहू हन, अपन सब मिलजुल के कइ दे लिहा जाई कामे धामे का, हमरन के कौनो टेंशन नहीं रही। अरे नाही सुनीता, ऐसन बात नाई है, खाली झोपड़िया भर नाई है। अरे ई तो झोपड़िया वाला है और पक्को मकान है हमरे, पक्को मकान। लेकिन जब नई नवेली दुल्हन आवत ही ना, तो यही जौन है झोपड़िया के घर ही में आवत ही। यही के नाता हम जौन है तो यहीं लेके आए हन। और ओकरे बाद में जौन है नई के घरा पे सब जात हिन। तो ई है घरा ठंड रहला ना, तो गर्मिया के मौसम में ज्यादातर सब ही रहत हिन। और यहीं होइहैं, अब देखो बोलाइत हन, बस हर निकर के आई है यही घर में से। अच्छा, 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 ऐसन बात है। हमें तो लगा कि यही झोपड़िए में हमें रहे पड़ी। नहीं, चलो, कौनो बात नहीं है। हमहू जब सभे यहीं में रही हैं, तो हमहू यहीं में रहबे। पक्का वाले में रही हैं, तो पक्का वाले में रहबे, सबके साथे साथे। जैसे वही लोग रही हैं, वैसे हमहू रहबे। हाँ, हाँ, सुनीता, हमें तुमसे यही उम्मीद है, यही उम्मीद। और यही कुछ सोच समझ के तो हम तुमसे शादी रहे हन कि तू हमरे परिवार में एडजस्ट कर ले जाबो। चलो ठीक है, बोलाई सबके जौन है तुम्हें घर लेके जाए। इतना दूर से जौन है सफर करके आई हो तो थक गई होबो कि नहीं? हाँ, हाँ, थक तो हम गइबे करे हैं, थका तो लाग, लेकिन अब यह खुशी के आगे हमार थका जनात नहीं है। अच्छा ठीक है, ठीक है, चलो अब खुशी जाए करे रूम में चल के। आओ, अम्मा का बुलाई पहले। अम्मा, ये अम्मा, अम्मा, भौजी, ये बड़की भौजी, मझिलकी भौजी, निकरो बाहर, वहाँ कहाँ हो सभे नी? बड़की भौजी, अम्मा। अरे लागत है हमार बेटउआ आइगे बेटउआ, लेकिन बिना फोन पत्र करे कैसे आई हमार? अच्छा चलो आइगे तो कौनो बात नहीं। आइत हन बाबू, आइत हन, आइत हन। आइगे हमार बाबू, आइगे हमार लाल, आइगे हमार पुतवा, हमार बच्चा। बिना फोन पत्र करे तू अचानक एक्का लागे आइ गए हो। ई के हो बाबू? ई के दुल्हन जौन है लेके आ हो, अपनो जौन है शेरवानी पे हो? आय, ई कुल का, कौन बात है? ई कुल का हुआ था बाबू? आय, ते बतइबो तो कुछ हमें? अब तो अचानक से आ हो, ऊपर से ई दुल्हन उल्हन लेके आ हो, ई कौन बात है? अरे देवर बबुआ, ई का हमरे देखित हन? ई दुल्हन उल्हन कैसे लेके आ हो? उ लड़किया तो नाई हुए जौने के साथ तोहार सदिया भवा रहा। ई तो दूसर लड़की देखात ही, उतनी सांवर सांवर रही लड़किया, ई तो एकदम से गोरहर चिट्टी ही, पातर दूबर, छैल छबीली एकदम से। ई का होत है देवर बबुआ, ई कुल का कइके लेके आया हो? उहे बतिया तो मोटका दुल्हन, उहे बतिया तो हमसे पूछित हन, बोलत ना है, खाली मुसुक्की मारत दुनो जनी खड़े खड़े। मने बताओ, हमार इज्जतिया पूरा मिटाए दिहिन, मिट्टी में मिलाए दिहिन। अब हम लड़की वालन का कौन जवाब देबै? मने बताओ। अरे माई, ई जौन हम शादी कइके लाहन है, शादी, जौन हमरे वहीं ऑफिसिया में यहाँ काम करत रहिन, हमरे जौन एक दूसरे से बहुत प्यार करत रहिन माई, तो यही के नाता जौन हम इनसे शादी कइके ले चला आया हन है। अरे सत्यानाश हो तोहरे प्यार का, सत्यानाश। मने हमारी इज्जतिया मिट्टी में मिलाए के तू अपन प्यार जाहिर करत हो। दहिजरू नाती, मने पहिले अगर कहे होते हो तो जौन हम काहे का शादी ब्याह तय करे होइत, और यही लड़किया से तोहार शादी ब्याह कराए दीत। मने कौन जरूरी रहा है जौन है शादी ब्याह जौन है हामी भरे के, और दिन ठिकाना धरे के, लड़की वड़की देखे के? और जब तुम्हें दूसरे से प्यार तो पहिले नहीं बतावे के चाही, कौन जरूरत रहा और केहू के लड़की के साथे खिलवाड़ करे के? सही में देवर बबुआ, तुम्हें ऐसा नाई करे के चाही। मने जब तू दूसरे लड़की से प्यार करत रहे हो तो पहिले अगर मान ली ना अम्मा से ना बतौते हो तो हमरन से बताए दिए होते, हमरे तोहार भौजाई लागत है। आ हमरन से कहि दिए होते तो जौन है हमरे ही ना अपन यही लड़के से शादी कराए दीत। आ देखहू में सुंदर चिकन ही, कोनो बेकार तो ही नहीं, शहर कहर के हो तो का से, आ मने हम शादी ब्याह कराए नहीं दीत। का करी भौजी, ओह टाइम पे जौन हम मजबूर रहन, मजबूर। और तोहरे लोग बहुत खुश रही, तोहरन के लड़की पसंद रही पहले से, तो यही के नाता हमहू कुछ बोल नाई पाएन तोहरे से बीचे में हन। हम देख सुनियान, लेकिन हम गएन परदेस, तो ओमे एन्हे जौन है देखेन, एन बताएन है, तो एनहू रोवे लागिन कि हम तोहरे बगैर नहीं रह पइबे, नाई जी पइबे, हम मर जाब, ऐसन ऐसन कुल दुनिया भर के कहे लागिन। तो यही सोची हम जौन है इनसे शादी कैलिहन कि जौन है अब शादी उदी थोड़ी ना भा आखिर में हमारे से, अभी खाली जौन है देख देखावल भवा रहा तो इन शादी टूट जाई। और कहूँ अगर शादी हुए बाद में है ना ई कुल हुआ तो उन्हों के इज्जत जात और तोहरू सबके जौन है इज्जत जात। ई के नाता भौजी जौन है हम ई कदम उठाएन। हाँ, हाँ सासू अम्मा, हम दोनों जनी एक दूसरे से बहुत प्यार करी थन, बहुत प्यार। हम आपके भी एकदम परफेक्ट बहू बन के दिखाई, एकदम परफेक्ट। ई ना समझा जाए कि मतलब हम अगर शहर का होई तो जो ना आपके साथे ना एडजस्ट कर पाइबे। हमें थोड़ा सा मौका दिया जाए, हम आपके दिल जीत लेब सबका। जाए दो अम्मा, गुस्सा थूक दियो। जब इतना कुल कहा थी बेचारी, अब जब शादी करें देवर बबुआ, तो अब जो है कौन फायदा गुस्सा उस्सा करे के? और लड़कियों सीधी सादी देखा थी। जाए दे अम्मा, गुस्सा थूक दे। और एका जो है अपने घर में जो है ले चलो, फिर से अपन धूम धड़क्का से शादी ब्याह करावे, हाँ। जो है उन्हें से इनकार कइ दियो, कहि दियो कि ऐसे ऐसे बात रहा, तो अपन दूसर देख दाख ली हैं। अभी तो सब कह रहा कहूँ, अभी ना खाली देखाई सुनाई पर भय रहा, तिलक चढ़ा रहा, ना गोद भराई भवा रहा, तो कौन टेंशन है? ऐसे तो बहुत सबका हुआ था सासू अम्मा। ये दे गुस्सा थूको, दुल्हन के जौन है ले देवरानी हमरे घर में। हाँ माई, अब जौन होइगा तौन होइगा, और जौन है आगे के देखो माई, आगे के। वहाँ से नहीं हो तो अपना सब ना बात कर पेबो तो हम ही बात कर, उनका भैया लोगन से कह देबे कि बात कर ली है अपन। वहाँ का जौन है टेंशन छोड़ो माई, अब यहाँ के देखो यहाँ का। ठीक है दुल्हन, जब तोहरे सब कहते ही, वैसे लड़कियों देखे में सुन्नर चिक्कन ही, कोनो नाई लागत ही कि मने घमंडी उमंडी टाइप के ही, बढ़िया देखात ही बढ़िया। तो ठीक है, अपन उधर ही ना अपन जइहें बनवारी बात कर ली है कि ऐसे ऐसे बात रहा, अब हटा जाए दियो। अब उतनी लड़कियों ना अच्छी लागत है, इतनी सांवर सांवर रही कि नहीं मोटका दुल्हन? हाँ, हाँ, सासू अम्मा, वो लड़किया तो तनी सांवर सांवर बिखरी हो तो कही थन, अरे देवर जी के पसंद लाजवाब है, लाजवाब। का हो देवर बबुआ, इतना बढ़िया जौन है चिरई पाए के रखे रहे हो, मने हमरन से कहे होत, तब काहे के जौन है इतना इतना कुल्हिन बात होइ गए होत। बढ़िया से शादी ब्याह ना होत, वे परदेस के रही तो का से अपन यहीं आए का बढ़िया शादी ब्याह होत, लेकिन चलो कौनो बात नहीं है। अब हमरे बढ़िया से जौन है बहु भोज भोज करा जाए, बढ़िया से अपन खान पान। तोरन से भौजी हमें यह उम्मीद रहा, हम जानत रहन कि चाहे केहू समझे चाहे ना समझे, लेकिन तो सभे हमें जरूर समझबो, हमें पूरा उम्मीद रहा भौजी। बहुत बहुत thank you भौजी, thank you हमें समझे के लिए। अरे दुल्हन लोग अबहीं thank you thank you करइबो कि जब मने दुल्हन का अंदर लेके चलो, लेके चलो दुल्हन का अंदर। हाँ, हाँ, ठीक अम्मा, काहे नहीं लेके चलबे दुल्हन का अंदर? चलो देवरानी, चलो अंदर चलो। खाओ सासू अम्मा, खाओ खनवा और खाए के बताओ कि जौन है देवरानी जी कैसन बनाए ही खनवा। आज जौन है देवरानी जी का पहला रसोई रहा ना, तो यही से जौन है देवरानी जी पूरा खाना बनाए ही। अब सब लोग के खाए के बताओ देवरानी जी कैसन खाना बनाए ही। देखे में तो बड़ा नीक लागत है, सोधो बड़ा अच्छा आवत है। अब अच्छे बना होई खनवा, तो का खाए के देखी, जब देखे ही में अच्छा लागत है तो खाए के का देखी। अरे सासू अम्मा, खाली खाए जौन है देख देख जौन है पेट भरबो कि खाए के चेक कर, खाए के चेक करके बताओ ना। वो का देखे में तो सब बहुत नीक लागत है, लेकिन अंदर से थोड़ी ना पता चलत है कि के कैसन है। हाँ, हाँ, दखिनहा दुल्हन, ई तो बतिया सही है। अब शहर कहर के हुए तो तेल मसाला डाल के बनाए ही, ऊपर से तो देखे में नीके लागत है और सदो नीक लागत है। अब खाए के तो चेक करे पड़ी, तबे पता चली कि मने कैसन बनाए ही। हाँ, बड़ा मस्त खाना बनाए हो छोटका दुल्हन, बड़ा मस्त खाना बनाए हो। दिल खुश होइ गए तुमसे, दिल खुश होइ गए हमार। जैसे हम सोचत रहन कि शहर कहर में पता नहीं यहाँ एडजस्ट कर पइहें कि नहीं, वैसे जौन है तू बहुत बढ़िया से जानो कल ही रहत हो, जैसे देखी थन हमरे बढ़िया से जौन से बोलत बतुआत ही, बढ़िया से रहत ही, खाना इतना बढ़िया जौन है बनाए ही। अरे हमार सासू अम्मा, शहर और देहात में कौन अंतर है? भाई हम शहर में रहत रहन, लेकिन हम खाना पीना सब कुछ बनाई थन, कुल करत रहन। और शहर में रहे से ही थोड़ी ना है कि मने शहर बिटिया खाना बनावे के नहीं जानत हिन। हाँ, हाँ, छोटका, काहे नहीं? और शहर बिटिया काहे नहीं कुल करे के जानत हिन? और देखो, इतना बढ़िया खाना बनाए हो, इतना बढ़िया पहिरे ओढ़े, बैठी हो पहिर ओढ़ के, और ना कोनो शान ना घमंड। और ऐसे तो हमरे हेरत रहन भय होई, ऐसे चाहत रहन कि हमरे छोटके भाई के ऐसे शादी हुए। सही में छोटके के दुल्हनिया जौन है, और सुन्नरो बहुत ही, गुणवानो बहुत ही। और एका हम का करी, कौनो उन्हें कही का अपने चक्कर में फंसा ली, चक्कर में। भाई मोटकी भैंसिया वैसे हमें नहीं पसंद ही, और हमरन के टाइम पे तो ऐसा होत नहीं रहा कि अपने मन के शादी ब्याह कर लियो, तो माई दादा के जौन है ओसे कई लिए रहन पसंद से। और ई जौन है दखिनहिया, तो दखिनहिया तो तनी सांवर वाँवर पड़ जात रही, तो ये पे तो हमार दिल नाई आवा। लेकिन ई छोटकी जौन है बड़ी सुन्नर ही, बड़ी सुन्नर। खनो पानी बढ़िया बनावत ही, का हम अपने चक्कर में फंसाई कर, फंसाई कर। अरे अपना का सोचत हो बड़े जनी, अपनहु कुछ बाव कि मने छोटकी कैसन खाना पानी बनाए ही। अम्मो तो कही दीन, हमरो एक जनी कही दीन, देवर बबुआ का कहिए, वो तो कुल जानते होइहैं, तो अपनहु बड़े जनी कुछ बोलो, कैसन खाना पानी बना है। अरे हाँ दखिनाही, बहुत बढ़िया खाना बना, बहुत बढ़िया। छोटकी बहुत बढ़िया खाना बनाई ही, दिल खुश होई, दिल खुश कई दीस एकदम से। अच्छा ठीक है, जब दीदी दिल खुश होइगा तोहरे से, तब जल्दी जल्दी खाओ, और जौन है हमरन काम धाम है। अरे काहे दुलहिन, लै आओ जौन है, तोहरो सब यहीं जौन है बैठ के खाई लियो। कौन शर्म, अब आज के जमाने में लाज शर्म नाई करत है। लै आओ तोहरो तीनों जनी जौन है बैठ के खाई लियो। अरे नाही सासू अम्मा, अपना सभे खाओ, हमरे जौन है तीनों जनी मिलके अपन खाए पी लिया। जे कहूँ अकेले थोड़ी ना हन हमरे, अब अकेले रहन तब नहीं साथे बैठ के खाएन। अब तो मने हमरे तीन तीन जनी होइ गएन, अब काहे अकेले खाबे? अच्छा ठीक है, आप सब जनी जौन है जल्दी जल्दी खाओ। चली हमर उनके को जौन है दूसर काम करे क है तनी, काम धाम कइके छोटकी के लगे बैठी उठी बोली तो आई तनी। हाँ हाँ, काहे नहीं दुलहिन लोग, काहे नहीं बोलबो बतवाबो मने, अपन ठीक है, चलो खा ले सबे जल्दी जल्दी, सब अपन अपन काम खतम करो जल्दी। चली बड़की जिज्जी लोग तो खाना पानी में बाझ रही, हम सोचेन कि लाओ जल्दी हम कपड़वे छाँट दी सबके, छाँट के फैला दी। कहाँ कहे कि बाहरे नहीं करे के, घर ही में करे के रहा। और वैसे वह लोग हमके जल्दी कौनो काम करियत नाई ही, यही के नाते वह लोग खाना पानी बाझ रही, तो हम जौन है जल्दी जल्दी कहन लाओ कपड़वे धुआ डाल दी। बहुत बढ़िया है हमार जेठानी लोग, बहुत बढ़िया है। इहे मौका है इनसे बात करे का। इनसे लेकिन का करे बात करी? अपने मेहरारू का बुलाई, उन्हीं से जौन है पैसा कौड़ी के लियन तियन करी। ये देखिहैं तो इनके लालच लागी पैसा कौड़ी का। वैसा हमार छोटका भैया कमात धमात तो कुछ है नहीं, कुछ इन्हें दियत वो तो होबे नहीं करी। तो यही से जौन है परदेस रहत हैं, उतना कमाई धमाई उनका हइये ना है कि इनके जौन है पूरा कर पइहैं, मने घर खर्ची कबो देते नहीं रहे, बस खाली अपने जौन खाए पी लिए वहीं खाए पी के चला आवत रहे, वैसे कुछ करते धरते ना है गाँव में। अब शादी ब्याह होइ गया, परदेस जाबे नहीं करिहैं, तो इन्हें जौन है हम रिझाई लेब, रिझाई, इन्हें हम अपने जाल में फंसाई लेब, अपन रानी इन्हें हम जरूर बनाई, जरूर अपने दिल के। मोटका दुलहिन, ए मोटका, मोटका, झिनकू क अम्मा, कहाँ हिउ? ते सुनबो इधर ये नइबू? का हुआ, का बोलावत हो? ये घरा में नहीं, अउते नहीं घरा में हन। तो का मोटका दुलहिन, तू समझ नहीं पावत ही, मने दुई ठो भयो ही घरा में, हम घरा में कैसे चलाइब? ये आंगनवा के खड़ा है ना, जो नहीं ही वलंगिया आओ। अरे दादा, यही जौन है जेठ जी जौन आइ गए हैं, चलिए हम उत्ते होइ जाई दादा, उत्ते होइ जाई। देखिहैं तो का कहिहैं। का हो झिनकू बप्पा, का हुआ? उधरिन मुँह काहे कइके का हो? अरे वो इधरियन जौन है छोटकी यही कपड़ा जो पसारत रही के नाते हम उधरियन मुँह कइ लियन। अब बड़कवा हुई तो जौन है अब हमें देखभाल के तो घर में आवे के पड़ी कि नहीं? हाँ, हाँ, ई बात तो सही कहे झिनकू बप्पा। अब बने पहले एक जनी रही, अब दो दो जनी आई, तो अब ऐसे थोड़ी ना धड़धड़ान घर में आए पाई। अब तोहार गोड़ रुक गवा गोड़, अभी बाहर में बोलावो। वही का तो नाते झिनकू अम्मा, वही के नाते ना हम अंदरवा ना आई हलेन, अपना कातियो अंदरवा हल। अब यहाँ तक तो चले आए तो देखे नहीं छोटकी कपड़ा तारत रही, तो यही के नाते हम इधरियन मुँह कइके खड़ा होइ गए का ये। अच्छा ठीक है, ठीक है, बोलो, का करे खातिर आवत रहे हो हमें? अरे हमार रानी, अरे हमार जान, जौन तू एक दिना कहत नहीं रही कि तुम्हें जौन शॉपिंग करे का शॉपिंग, तो जौन पैसवा वह टाइम पे ना आई रहा हमरे लगा। हलियो, जौन हमरे लगा अब होई गा 20,000 रुपया, तब हलियो अपन ले जाओ, शॉपिंग वॉपिंग करे को है, अपन कह धई लियो, खातिर जौन लाओ वो खोले आवो। अरे नाही झिनकू बप्पा, अब हमें कुछ नहीं खरीदे बरित है। वह टाइम पे खरीदे के रहा तो जौन हमरे लगा पैसवे नहीं रहा, तो हम अपन एडजस्ट कइ रहेन। अब हमें कुछ नहीं खरीदे बरीदे का, अब अपन पैसा जौन है अपन धरे रहो, जब हमें लागी फिरू तभी लागे हम मंगबे, हाँ। अरे नाही हमार रानी, जौन तोहर मन करे जौन अपन हले ले जाओ, अपन पैसा कौड़ी अपन धरे उठायो, और जौन काम लागी तो जौन हमसे कहो, तो और जौन है तुम्हें काम लागी तो और पैसा हम दे देबे, और ले जाओ अपन खर्चा बर्चा करो, हले पकड़ो। अब जब इतना कहा तो झिनकू बप्पा तो लाओ ले लीथन पैसा, धरे रहा, हम जब काम लागी तब अपना मांग लियो, अगर हमें काम लागी तब हम अपन खर्चा वर्चा करे। हाँ, हाँ, ठीक है, ले जाओ, और तुम्हें काम लागी अपन खर्चा लियो, और रही तो जौन हम अपन काम हम तब बताई तुम्हें। ठीक है झिनकू बप्पा, जाए चली था ना, एक जने खाना बना था ना, दखिनहा अकेले बैठी ही। छोटकी जौन है आई देखो बताओ कपड़ा धोए लागी, छोटकी कमरे कुछ करे दी थन। यही के नाता वो देखी समन के जने खाना पानी बनावत ही ना, तो आई ना बराबर कपड़वे धोए लागिन। चलो कौनो बात नहीं, अपन सत्यार बैठे साके कुछ करी धरी लेथिन। चली थन झिनकू बप्पा खाना बनाई तब हो जाई तब बुलाई थन तुम्हें। अरे तो हमार चाल रहा चाल, कौन मोटका के खर्चा करे खातिर थोड़ी ना पैसा दिया हन। अरे जौन हमार छोटकी आए ही, हमार रानी जौन हमार जान आए ही परदेसवा से, उन्हें देखावे खातिर करे रहन। अब इनके दिल में जरूर कुछ ना कुछ जरूर होबे करी। अब अपने मर्दे से लड़बे करिहैं, सर सामान खरीदे खातिर पैसा मांगिहैं, तब बहाना से जौन उन्हें परदेस भेज दिया, तब वही लागे हम इनके दिल पे राज करब राज। ई वो बनवारी के चाल। अब हमार काम होई गए, अब हम चली यहाँ से। अरे मोरी मैया, जेठ केतना प्यार करत हैं दादा जेठानी जी। बताओ, 20,000 रुपया दइ दिहिन, ऐसे लागत है कि मने 10-20 रुपया हुए। कहिन कि जौन है, जवन मन करे तवन खरीद बरी लिहो। अरे मोरी मैया, हमरे एक जनी है दादा, एतना दिन से प्यार मोहब्बत करत रहे, लेकिन कब्बो कौनो सामान ना लाए के दिहिन। शादी ब्याह होई गए, जौन एतना दिन होई गए, कब्बो कौनो चीज ना शादियो के बाद मा लाए के दिहिन। अब चलित हन, हमहू इनसे जौन है मांगब पैसा कौड़ी कि मने हमहू के जौन है दियो सामान खरीदी। आखिर मा शादी ब्याह भा है तो ये हमरे खर्चा ना दिहे तो और दूसर हमार खर्चा दी? चलित हन हमहू इनसे कि जेठ जी जौन है 20,000 दिहिन, कम से कम हमहू का तो 2-4 हजार रुपया तो चाहबे करी। अरे ज्यादा ना मिले तो कम से कम 2-4 हजार चाहबे करी। का हमार रानी, ऐसे काहे जौन है उदास काहे बैठी हू? ई मुहा मुहा कौन मेर का बाही, कोनो बात है का? अम्मा या भौजी या भैया केहू कुछ कहा सुना है का? काहे के नाता आखिर में उदास ही, काहे के नाता ई रोवत ही? अरे मने अब उदास न होई तो का करी हम, बताओ ले। मने हमार तुमसे शादी ब्याह भा है तो हम जौन कोनो चीज कुछ खरीदे बरी देखो हम, तो हम कैसे जौन है जाए के कही, बताओ? खरीदे बरी देका? का तुहें खरीदे बरी देका? कुछ अगर खरीदे बरी देका तो हमसे कहो। और ई रोवे वाली हमें कौन बड़ी बात है? कोई जरूरी है रोवे वोवे का? रोवो वोवो ना। अच्छा, अब चुप हो, चुप हो, पहले तब लगे बातचीत करा जाए, चुप जा, रोवो वोवो ना। हाँ, ऐसे मुस्कुरात रहो हमार रानी, तब तू अच्छी लागे। अब बताओ सही से कि मने कौन बात है, का तुहें खरीदे बरी देका है? अरे, वो आज जौन है बड़े जनी, बड़की जिज्जी के जौन है 20,000 रुपया दिहिन, 20,000 रुपया शॉपिंग करे खातिर, तो हमहू जौन है पैसा चाही। हाँ? 20,000 रुपया भैया दीनी, तब हम तुहें इतना पैसा कहाँ से दे पाई? पहले बताओ, मने हम इतना कमातो मातो नाहीं हन, और हमरे सरिये जौन है परदेस में रहियो, और देखत रहियो, मने हमरे लगे पैसा नाहीं बचत रहा, तो तुहें इतना पैसा कहाँ से जौन है दे पाइबे? अब हम परदेसो नहीं रहित हन, घर रहित हन, मने ये कहो कि मने अब भैया लोग कमात हैं तो घर खर्चा चलत है, हम घर खर्चो नहीं दीत हन, तो हम तुहें इतना पैसा कहाँ से दे पाइबे शॉपिंग करे खातिर? पर जब नाई दे पाबे तो कौन जरूरी रहा तुहें शादी ब्याह करे का? शादी ब्याह नहीं करे के चाहिए हमसे। जान रहे हो कि मने वही हमार कितना खर्चा रहा, जितना हमहू कमात रहे, उतना हमहू जौन है कुल खर्चा कर दिए तन। तो तू देखते रहे हमार खर्चा, तो हमसे नाई शादी ब्याह करे के चाहिए ना। मान लेते उतना ना खर्चा दियो, तो जौन है कम से कम घर खर्चा के जितना मेहरारून के दिया जाता है वही हिसाब से तो दियो। बड़े जनी 20,000 दीनी तो कम से कम तू 5,000 दे सकत हो हमें, और इतना नहीं दे सकत हो तो तुहें ब्याह करे कौन फायदा है? अरे तो इहे बतिया तो हम तुमसे कही थन कि तुहू देखत रही मने हम जौन है कितना कमात रहे, तो तुहू तो आखिर में इहे कुल सोच के हमसे बियाह करबो, और तुम्हें पहले सोचे के चाहिए ना कुल है ना, हम 10-5 हजार रुपया ना दे पाइब, और या तो जौन हम जाई परदेस कमाए, तब जब परदेस कमाब तो अब पहले उतना ना बचत करना, बचत कई के तो तुम्हें खरती भेजी पैसा। हम नाई जानी थन, चाहे परदेस जाओ चाहे यहीं कमा, लेकिन हमें पैसा चाही तो चाही। अब मैं कम से कम कुछ नहीं तो 5,000 रुपया तो चाहबे करी सामान खरीदे खातिर। हमार कुल सर सामान जितना हम ले आए रहन, कुल हमार खत्म होइ गवा धीरे धीरे। आ कुल बाला थोड़ी ना, आखिर में कुल लगाए थे तो घटते तो है, तो हम केकरे सामने जौन है जाई हाथ फैलावे, हाथ फैलावे के सामने नाई जाबे। अब चाहे कमाए जाओ चाहे यहीं कमाओ, हमें जौन है पैसा तो हम ना जानी थन। ठीक है, जब कहा थी कि कमाओ, तब यहाँ का कमावा, हमरे यहाँ शर्म लागल गाँव में कुछ करत उरत, तो हम जौन है बिहाने जौन है चला जाइत हन परदेस, जब पैसा कौड़ी कमाए थे हम तो लगाए देबे अम्मा के खतवा में, अपन तू निकाल लियो, अपना सामान ले आयो, और फिर ओकरे बाद में हम पैसा बचत उचत कर ले, तभी लगे आई और का। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जाओ, कमाबो धमाबो ना, तो मने कैसे का होई आखिर में आगे चल के? आज मानिथन सभे एक में है, तो जौन है खर्चा चल जात है, और नाई कमाबो धमाबो, तो आगे कैसे खर्चा चली, बताओ भला आप नहीं? हमार तो मन नाई करता तुहें देस परदेस भेजे, लेकिन का करी, कुल आगे पीछे के कुल सोच पड़त है। आखिर में नाई कमाबो धमाबो तो कैसे हमरन के खर्चा पानी चली? मानिथन सबे दियत लेता है, और ऐसे क्या दिन तक चली? तो अब जाओ तुम, दिल पत्थर रख के हम तुहें भेजी थन, तू बिहाने जौन है परदेस निकल जाओ। हाँ। ठीक है हमार रानी, आज सूतो, हम सवेरे जौन है परदेस निकल जाबे। मोरे बलमू गए परदेस, मोरे जिया लागे ना। हो मोरे बलमू गए परदेस, हो मोरे जिया लागे ना। ओ हमरे सैया गए परदेस, मोरे जिया लागे ना। का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। ना कौन हम उल्टा पुल्टा बोले रहन पैसा कौड़ी बारे में। जब से गा हैं, तब से हमारे से खाना पीना कुल छूट गवा है, कुल हम ना कुछ खाए पिए के मन करत है, ना कुछ करे धरे के मन करत है। एकदम से बड़ी टेंशन होई गया हमें। ना कमौने कहन, भले दुई चार कोर खात रहन, अपन बढ़िया से रहा तो जात रहा। बहुत पछताई थे ना, बहुत पछताई थे ना उन्हें बेच के। एकदम से अकेलापन महसूस होता है। जेठानी लोग जब तक काम धंधा करत हिन, तब तक जौन है रहत हिन, ओकरे बाद अपने अपने रूम में चली जाई। बूढ़ा जौन है गाँव में निकल जात हिन, एकदम से अकेल पड़ जाई थे ना, अकेल हम। हमार काम जब है कामयाब होइ गए, कामयाब। जौन हम चाह रहे हैं ना, उहे भवा। आ इनके दिल में लालच आइ गए, ये गई हमरे भाई से जौन है कहीं सुनिन, आ चला गवा परदेस। आ हमार होइ गए रास्ता साफ। अब चलित हन इनके जौन है घाव पे मलहम लगाइत हन, मलहम। आ इन्हें अपने जाल में फँसाइत हन हम, अपने दिल के रानी बनाइत हन, इन्हें रानी। अरे छोटकी, काहे के जौन है रोत होवत हियो? आ का भवा, तुहें कौनो परेशानी हो तो हमें बतावो। नाही भैया, हमें कौनो परेशानी नहीं है, बस उनके याद आवत रहा, याद तो वही से जौन है बैठी रहन। और कौनो परेशानी नहीं है भैया हमें। अरे तो कौन जरूरी है उन्हें याद करे का? हम हन ना, जौन तुहें कुछ घटा बढ़ा जौन चाही तो हमसे कहो। आ कौन जरूरी है तुहें रोवे का? रोवा ना, हम हन नहीं। अरे, अरे, बड़े जनी दूरे हो, दूरे, दूरे। मने कैसे हमें छुअत दादा, हम तोहर छोट भैया हुई। और ई जौन ई कुल का कहत हो कि मने हम हन नहीं, मने अपने परिवार खातिर तो सभे रोवत है। अपना कौन मेर का कहत हो बड़े जनी, तनी हमसे दूरे हो, दूरे हो हमसे। अरे हमार रानी, तू हमार भय हो नाई, हम रानी हो रानी। और जब से हम तुम्हें देखे ना, तब से हमार दिल आइ गा है तोहरे पे दिल। और उ मोटकी भैंसिया का हम नाई पसंद करत रहे, और जबरदस्ती हमार मोटकी भैंसिया से शादी हुआ है। और तू जौन है कौनो टेंशन लियो, हाँ, और हम हन, तू हमरे दिल पे राज करो राज, जौन तू कहबो तौन हम तुम्हें दे। और तू टेंशन ना लियो कौनो चीज का। अब बहुत है, बहुत है, जौन है तू हमसे दूरे हटो बड़े जनी। अभी तक हम तोहार बहुत जौन है इज्जत थन, अब हमसे हमरे बर्दाश्त से बाहर होइ जाई। अब हमसे तू दूरे होइ जा, दूरे। छोड़ो हम, छोड़ो, छोड़ो, पहले छोड़ो। इतना ढीठ आदमी बताओ, हमें खुद झटक किनारे हुए के पड़ा, लेकिन जौन है तू इतना बेहया बेशरम होइ गा बड़े जनी। हम तुहें ई मेर का नाई जानत रहन, हम अपन बड़ा भाई समझत रहन, लेकिन तू जौन है इतना धोखेबाज निकरत ह, अपने ही जौन है भाई के मेहरारू पे गलत नजर डालत ह। ऐसन तुहें नाई करे के चाही बड़े जनी। मने बड़ जीजी जौन है इतना प्यार करत ही तुमसे, और उन्हें पता चली तो का उहे सोचिहैं, भला बताओ। अरे हमार रानी, तू बड़े जनी मोटकी भैंसिया के बारे में ना सोचो कुछ, हाँ? हम तोहरे बारे में सोचो, हमरे तोहरे बारे में। हमरे के भयो नाई है, हम मोटकी भैंसिया का ना पसंद करी थन। दोनों जनी राजा रानी बन के रहा जी, राजा रानी। तू हमार रानी बन जा, हम राजा बन जाई। जौन तू जौन कहबो तौन हम तुहें लाए के देब, हमार रानी, हमार जान, हमार करेजा। जा बड़े जनी, तोहरे मुँह में कीड़ा परी कीड़ा। मने हम तोहर छोट भय हुए, हमें जौने पावत तौने तू कहत चला जात हो। एकर मतलब ई ना है कि हम चुप हन तो कुछ बोलब नाई। अब जौन हम हल्ला कइके बोलाए तो सबका तब जान ले, तोहार ही लगे कुल बड़प्पन छूट जाई बड़प्पन। हम सबर करी थन तो हमरे सबर का इम्तिहान ना लियो बड़े जनी। अब तू यहाँ से चले भर जाओ तो हमरे दुख का फायदा उठावे ना सोचो। अपने जौन है सैया जी के सिवा और केहू का हम पलट के ताक नहीं सकी थन, समझो। अब पैसा कौड़ी गवा भाड़ में, तोहर पैसा कौड़ी तू अपने छप्पर पे रखो, छप्पर पे। हमें तोहरे पैसा कौड़ी के कोनो जरूरत नाई है। अरे हमार बतिया मान लेना, तू बहुत पछताबो बहुत। भयवा हमार कुछ कमाए धमाए पाए ना आज तक, घर खर्चा कबो जिंदगी में नाई दीस, तो तोहार खर्चा कैसे उठाई? हमार रानी बन जा रानी, तुम कुल सुख ऐश आराम देबो, केहू जानू नहीं पाई, समझो। भाई हमार परदेस रही, मोटकनी वैसे भई जाती रहती, काम धाम कइके जाती, सूत जाती, उसे कोनो मतलबे नहीं रहता कोनो चीज से। हमसे मतलब रखती तो मने हम इधर उधर थोड़ी ना निगाह डाली थे। जौन है उसे कोनो मतलब नहीं रहता है, केहू कुछ नहीं जान पाई रानी। बस बड़े जनी, अब बहुत ज्यादा होइ गा, अब तू यहाँ से चला जाओ, ले से चले भर जाओ। बड़की जीजी को बुलाई देबो, सबका बुलाई देबो। अब हल्ला कइके ना तोहार इज्जत उज्जत कुल अब उतर जाई, चला जाओ यहाँ से तू आपन। हमार परिवार भले हमें कुछ नहीं है, कम से कम दुई कौर खियावे, बस उतने ही हमरे लिए बहुत है। गलती तो हमसे भइबे किया कि उन्हें हम परदेस भेज दियन, परदेस। अब भले हमरे अपन दुई कौर खाई थी, उन्हें सुख से रही तो, और ई कुल दिन नाई ना देखे, पर हम नाई जानत रहन कि तू जौन भाई के नाम पे कसाई हो, कसाई, जो ऊपर से राम राम अंदर कसाई का, इतना तू घिनौना सोच विचार तोहार है। जा बड़े जनी, तोहरे जेठ के नाम पे कलंक हो, कलंक। अरे हमार रानी, तू जितना हमें गरियावत ही ना, तोहरे मुँह से फूल झरत है, फूल। बड़ा नीक लागत है। हम कम से कम यही बहाना तू हमसे बोलत बतवात तो ही हो। हमें केहू के धमकी उमकी ना दू, समझी? तू चाहे जेका बोला लो, केहू तोहरे बाती पे विश्वास करी नाही। आज तक ऐसन कौनो कांड हम करबे नहीं करे, हम जौन है तू तोरे बाती पर केहू विश्वास ली। और इतना दिन से मने जौन है हम हन, और केहू के कुछ ना कही थन, ना सुनी थन, और चार दिन के तू तोहरे बाती पे सब विश्वास कइ ली, केहू कुछ नहीं करी तोहरे बाती पे विश्वास उश्वास। हाँ, तू जौन मन करे तोहार तू कह डारो, और केहू विश्वास उश्वास नहीं करी, समझियो? बस खाली तू और सबके निगाह से नीचे गिर जाबो, गिर जाबो। और हमार बतिया ना मान के ना तू बहुत पछताबो आगे चल के। और अब तो हम जाइत हन, तू सोच विचारियो, और सोच विचार के ओकरे बाद में हमें बतायो। ठीक है, चली रानी, टाटा, बाय बाय। चली थन हमार रानी, लेकिन तू जरूर सोचबो भी हो। अब चाहे जौन कइ लियो, कुछ कह ना पइबो, हाँ, तुम्हें आवे पड़ी अंत में हमरे पास अबे। अरे भगवान, वैसन दिन आएगा कि जेठवे भैया पे बुरा नजर डाले, जेका हम अपन जेठ समझत रहन, वो नहीं हमसे कसाई निकल गए, कसाई। हम का करी, कैसे जाई, कुछ कहे सुने। अब लेकिन चलो, आज तो उन्हें जाए दी थे, अगर दोबारा हम पास आए तो हम जरूर सबसे कहब, सबसे कही के अन्ना हम एका असलियत के सामने जरूर लाए के रहबै। आज तो चली हम। तो भैया बाबू बहिनी लोग, आज के वीडियो बस यहीं तक। ई हुआ पार्ट 1 और पार्ट 2 देखत आप लोग रेडी रहो, एकर पार्ट 2 हम दूसर बार। और आप लोग के हमार वीडियो कैसन लगा, ए पे कमेंट करके जरूर बताओ। आप लोग अगर हमार वीडियो पसंद आई होई तो हमरे वीडियो के लाइक करें, शेयर करियो, और अगर आप लोग हमरे चैनल पे नए हो तो हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर करियो। और हंसत रहो, मुस्कुरात रहो।